जब से हम यही घर मा आयनी, तब से हम सुख नाय पायन। बूढ़ा मारत ही वसरी समेते, देवरनियो मारत ही वसरी समेते। बताओ हम का करी? अबहीं तक हम बर्दाश्त किहन, अपने आदमी से नाय बतायन कि हमरे साथे इतना अत्याचार सबे करत ही। अब आज हमार बप्पा आए पुरनिया, बाप हमार गरीब बाप हैं, हम गरीब बिटिया के होई, हमार बाप हमसे मिले आए रहे, हमार बूढ़ा नाई मिले दिहिन, देवरानी बूढ़ा मिलके नाई मिले दिहिन। बहुत गरियाइन हमरे बप्पा के उल्टा सीधा, दलिद्दरवा कहिन, भिखारी कहिन। हमार बप्पा रोए रोए चला गए। हमें आज बहुत तकलीफ है, आज हमार आत्मा बहुत दुखी है। अब आज हमरे नाई बर्दाश्त होत है, हमरे अगिन धधका है करेजवा मइहाँ। हमार पुरनिया बाप गरीब रहे, आए रहे अपने बिटिया से मिले, चला गए, नाई मिले दीन हमार बूढ़ा, हमार देवरानी। अब हम का करी? अब हम कहाँ चली जाई? कुआँ खाता लै ली? गरीब बिटिया के कौनो इज्जतिये नाई है। बताओ हम का करी? मलकिन, का करत हो मलकिन? अरे मलकिन, ई का होइ गई? काहे इतना उदास हो? काहे रोवत हो? कोनो बात होइ गई का? नहीं जी, कोनो बात नहीं है। वैसे यार थोड़ा तबीयत नहीं ठीक है, यही से थोड़े मना उदास है। नाही मलकिन, कुछ हमसे छिपावत हो। बताओ का बात है, काहे केतना परेशान लागत हो? हम रोजे आवत रहेन तो तुहें हंसत खसल देखत रहेन, आज का बात है, रोवत हो, मन को उदास किहा हो? कोनो बात है जरूर, हमसे छिपावत हो, बतावत नाई हो। बताओ मलकिन, का बात है? तोहरे ऊपर हमार कसम है, बताओ हमें। ए जी, का बताई, हमार गरीब बाप हैं, तो जानते हो, हमार पुरनिया बाप आए रहे अपने गरीब बिटिया से मिले, और तहार अम्मा और जी छोटका ही नाई मिले दीन। हमरे बप्पा का बहुत गरियाइन, अनाप शनाप बक्किन, हमार बप्पा रोए रोए चला गए, हमसे नाई मिल पाइन। हमार बप्पा बहुत उम्मीद किहे रहे कि अपने बिटिया से मिल आई। गरीब बाप के कोई इज्जत नाई है। बताओ, हमार बाप रोते चला गए, हमें बहुत तकलीफ है बाबू, हम का करी? अबहीं तक तहार अम्मा मारत रही हमें, हमें देवरनियो मारत रही। हम नाय तोसे कब्बो कहन कि हमें मारत गरियावत ही, लेकिन हमरे बप्पा के बेइज्जती किहिन, हमरे नाय रहाई से नाय बर्दाश्त है। अब हम बताओ का करी? अच्छा, तब अम्मा हमार हमरे ससुर के बेइज्जती किहिन ही आए? हमार गरीब ससुर हैं तो उन्हें के बेइज्जती किहिन ही पुरनिया मनई के। और उ जौन छोटकी ही, रुक जाए, आज दोनों जन के खैर नाई है। आज जौन बनी तौन हम बनाए के अब छोड़ब। हमरे ससुर के इतना बेइज्जती किहिन ही, दादा रे बाप रे बाप, हम तो कब्बो सोचबे नाई किहन। अम्मा हमार पुरनिया होइ गए, उनके तरीका नाई आवत है। ई नाई सोचिन कि समधी हमार आए हैं, लाओ उनका ही खातिर भाव करी। उन्हें बोली बोल के भगाए दे ना, गरीब मनई के कौनो इज्जतिये ही नाई है। हे जी, कुछ ना बोलो, झगड़ा बवाल ना करो जी, हम ठीक हो जाबे, हमें कोनो दिक्कत परेशानी नाई है। थोड़े बहुत देर टेंशन करबे, फिर वैसे हो जाबे, हंसते खेलते जिंदगी बीती जी। ना अम्मा कुछ कहो, ना अम्मा यह कही है कि मेहररुआ सिखाई दी सी, कुछ ना कहो बाबू। अरे मलकिन, ऐसे कैसे होइ सकत है? मने अभी तक तो तुहें सताइन, हम कुछ नाई बोले, ना तू हमसे कबो कुछ बतायू। आउ अब जब हमरे ससुर का सताइन इतना, तो हम इतना थोड़े बर्दाश्त कर लेबे। हम ना बर्दाश्त करब। हम अलग बात है कि हम गरीब हन, गरीब के मेहरारू बिटिया लायन है, तो हम इतना बर्दाश्त थोड़ी ना करबे कि चाहे जौन चाहे जे कहाए। अरे तुहें कहाए तो ठीक है, उनके परिवार हो घर के। अब ससुर का हमरे कहे तो हमरे बर्दाश्त ना है। आज जाइत हन, आज अम्मो के यहाँ और छोटको के यहाँ जौन बनी तौन बनाए के छोड़ब। आज भूल जइहें कि उनका हम लड़का हुए, वे हमार महतारी हुए। अब का करी, गए, अब झगड़ा कर लिया है, अब सब कहिहैं मेहररुआ कहीं से सिखाई पढ़ाई से। अब का करी, जाई देखी झगड़ा ना करिए कहूँ बूढ़ा से हमरे। अम्मा, ओए अम्मा, हियाँ आओ, हियाँ बाहरे निकलो तो बताई। का हुआ भैया, का बात है, काहे इतना कस के चिल्लात हो? कुछ होई गवा है का? अरे अम्मा, तू जान जान के पूछत ही कुछ होई गवा है? आउ छोटकी कहाँ? छोटकी कह रहा हरामजादी के यहाँ, आज तो जौन भेजा तो आज के बनाई के छोड़ब हम। का हुआ बड़े जने, का करे हमें गोहरायो है? तू कितना लखपति घरे के बिटिया हो, आय? तहार कोई नाहीं जानत है। तू लखपति घर के बिटिया हो तो गरीब घर के इज्जत ना करबो? हमार ससुर गरीब हैं, आए हैं, तो दोनों जनी मिलके भगाए दी हो। बारसी बोलत ही, कहत ही, "मंगता हो, चमार मंगता हो, ई हो, ऊ हो," कुल ये कहत ही। काहे कहत ही हमरे ससुर के यहाँ? अब तू महतारी पुरनिया होइ गई, तोहरे अकिल नाय आवत है? हमार गरीब ससुर हैं, अपने बिटिया से मिले आए रहे, तब उन्हें भगाई दिहिउ, उन्हें पानी दाना नाई दिहिउ, खातिर भाव नाई की, उनके भगाई दिहिउ। अरे, वह बहुत गरीब हैं, तो ऐसे का मतलब, इज्जतदार आदमी हैं, वैसे नाई हैं, भले गरीब हैं, धन के गरीब हैं, मन के गरीब नाई हैं, जानी कि नाही? तोहरे दो जनी का धन का ही घमंड है, और धन का ही घमंड ज्यादा दिन चलत नाई है। आइ गयो मेहरारू के कहे मा, ई तो हमार लड़का हो, मेहरारू कहे मा आइ गयो है। जवन मेहरारू कहे वतने भर सुनेव, आगे कुछ ना सुनेव। झूठ पूरा लगाइ दिए तोहार मेहरारू तो तू मान लिया करो। महतारी का भूल जाओ के महतारी के हुए, का किसे कहे के चाही। आए हो यहाँ चौ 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 लड़त हो। गरीब है, दलिद्दर है, तो सबे कही, वो दलिद्दर के बिटिया और का करे लायक ही? वो दलिद्दर के बिटिया हो तो कहबे, सौ चक्कर कहबे, जाओ का करबो, जौन करे को जौन कइ लिहो। दलिद्दरवा घर से आई ही, इज्जत नाई है, आई ही दूसरे का न्याय छाटे, बड़ी नीक ही। एक्को जाना कुछ लइके आए होती दान दहेज, तब औरो के जाने कहाँ चक्की लगौती। ई कहा दलिद्दर घर से आई ही, कौनो सामान लइके ना आई ही, तब ई हाल है, मरदे के भरत ही कि जाओ लड़ो सबसे। ऐसन है अम्मा, जबान बहुत संभाल के निकालो, जानी कि नहीं? हम भूल जाब महतारी तो हमार हुआ, हम तोहार लड़का हुआ, ये का जाने लिहो तू। हमरे ससुर के जतने तू बेइज्जती किहिउ है, उतने अंदर हमरे खून खौलत है। और ई छोटकी, छोटकी के तो झोंटवा पकड़ नचाए, जाए गिरी अपने नैहरे। ये का तू जान लिहो, हमारे भी गुस्सा देखियो नाई है, हमार गुस्सा आसमान छुअत है, ये का जान लिहो। जब तक सीधा रहब, जब तक तो सीधा रहब, कोई कुछ कह ना पाइबो। और जब हमार गुस्सा दिमाग पे चढ़ जाई ना, तो हम मनाए मान नाई सकिथन। एका हुस कइ लिहो, महतारी तुहें हम भूल जाब कि तू हमार महतारी हुओ। हाथ उठाई दियब। हे जी, ना झगड़ा करो अम्मा से, ना कुछ बोलो। हे जी, चलो अपने घरे, ना झगड़ा करो। अरे मलकिन, चुप रहो। आज इनका सबका हम औकात दिलाई देबै। आज ये सब का सोच लिहिन, इनका सबका धन का ही घमंड है, बड़ी धन वाली ही। ये सब धना तो हम फेंक दी थन, चलत जात है। हम धन का ही घमंड नाई करते एक दाना। हम गरीब भले हैं, लेकिन गरीब के इज्जत करी थन। और जो धनवान है, जेकर इज्जत के कोनो भूख ना है कि क्या धनवान है, क्या अमीर है। इन्हें सबका खाली धन का ही घमंड है, धन का ही। बड़े जने दिमाग ठंड करके बात किहो, ज्यादा गरम दिमाग में हमसे बात ना किहो। हम अमीर घर के बिटिया हुई, अमीर घर के, दलिद्दर घर के बिटिया नाई हुई। हम दान दहेज लेके आने, हम अपने बाप के एकलौती बेटी हुई, पूरे दहेज धन के हम मालिक हन। अब हमें कुछ कहेउ ना, जान पायो कि नाही? तू जेठानी के रे बहकावे में आए के हियाँ लड़त हो कर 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 कर। ये दलिद्दर घर से आई, इनके बाप दलिद्दर है, एक सामान कुछ लेके नहीं आवत है, एक ठो फुटहा बतासा तो लेके नहीं आवत है, तोका भगाए न दे कि यहाँ बैठाए रही, का दाना पानी दे, दलिद्दर मंगता का यहाँ मंगता के तन है आवत है, ओकर हम ना इज्जत करब। हमरे मुहारे का आए तो का हम भगाए जैसे कुकुर। हमें जाने का है, हम अमीर घर के हुए, अमीर के खातिर करी था, ना दलिद्दर घर के हुए, ना दलिद्दर के खातिर करबे। हे जी, चलो घरे, झगड़ा ना करो। हमरे ऊपर सब बदनामी आई, सबे कहत ही कि मेहररुआ सिखाइसि। बाबू देखो, हम कब्बो तुहें नाय सिखाएन है, कुछ नाय कहन है। चलो अपने घरे चलो, वही सास हुए कहीं नहीं है, तो ऐसे का मतलब? झगड़ा ना करो बाबू, चलो झगड़ा बचाई दियो। भाग दलिद्दरवा के बिटिया नहीं कहे, दलिद्दरवा के बिटिया तो ऐसी हमार घर बिगाड़े। पहले मर्दे के भरिसि कि जावे का झगड़ा बवाल करो महतारी से अपने, अब आही कहती चलो घरे चलो, झगड़ा ना करो। हमरे मुंह पर हमार वाली, उनके मुंह पर उनके वाली, तो भूसा पे लीपे आइसि हरामजादी दलिद्दरवा के बिटिया। और मंगता के बिटिया, ते कौनो चीज दहेज लेके आइस हो तो तोली बदरम चक्की लगावतिस। कौनो चीज लेके ना आई ही तो बदरम चक्की लगावत ही। ई हमार छोट पतुआ ही सब सामान लेके आई ही दहेज में अपने नैहरे से नहीं। अब अगर अपने अकलौती बाप के बिटिया हुए। महतारी तू पुरनिया हिउ, अब पुरनिया एक बात करे, मुँहमा दाँत एक्को तोहरे नाय है, और मारब ना जहाँ तहर कनपटा जाए नीचे गिरी, एका तू जाने लिहो। तुहें महतारी भूल जाब कि तू हमार महतारी हुओ। और छोटकी, छोटकी तो हिसाब भर बोले, नहीं तो तोरे दोनों जन का पटक पटक मारब हम, एका जाने लिहो। हम ई ना सोचब कि हम बड़ा हन कि छोट हन, बस गुस्सा चढ़त जात है, अपने हिसाब भर होइ जायो। हे जी, तोरे ऊपर हमार कसम है, चलो घरे, झगड़ा ना करो। अरे मलकिन, ई का कहि दिहू? कसम काहे रख दिहू? आज तो इनका दू जन का जौन बनत तवन हम बनाए के तब छोड़ी, तू कसम काहे रखियो? आय, अतना नीक हमार मेहरारू कबो चोरी चुगलाई नाय करत ही। और ये सब हमरे मेहरारू के एकदम हमेशा बदनाम किया रहत ही, कौआ हकनी बनाए ही। हमार ससुर आए, गरीब ससुर हमार है, पुरनिया मिले अपने बिटिया साए, तो ये दू जनी मिलके हमरे ससुर का भगाए दीन ही। आज तो इनके हम औकात दिलाए दीत, लेकिन का कही तो मलकिन, तू कसम रख दी हमरे ऊपर, अब तोहरे कसम के हमें आज्ञा के पालन करे के है। चलो घरे, और का। ई मोटकी भैंसिया हमरे लड़का के यहाँ सिखाए सिखाए बर्बाद कई दीस। अब कसर कुछ नाई है, बर्बाद कइ दिहिस। दादा महतारी के ऊपर आवर हमारे झगड़ा करे। मेहरारू के सुनत है, मेहर बसवा होए, मेहर बसवा। काका, ओ काका, का करत हव? अरे बच्चा, आओ बैठो, आओ, का हाल चाल है बच्चा? अरे काका, हमें बैठे भरे समय नाई है। ई बताओ, तू अपने बिटिया के हैं कवन संस्कार दियो है? तोहार बिटिया हमरे गरीब ससुर के इज्जत नाई रा करत ही। हमार ससुर गरीब हैं, आए रहे अपने बिटिया से मिले, अब हमार अम्मा और तोहार बिटिया मिलके भगाए दीन ही। कहत हैं दलिद्दर है, गरीब है, भिखारी है, दुनिया के बात कहत ही। हमरे मेहरारू के यहाँ हरदम सतावत ही। ई बताओ, तोहार बिटिया के हैं तू यही संस्कार दिया है काका? ई कौनो नीक संस्कार हुए? बिटियन के हैं नीक संस्कार दिया जात है, गलत संस्कार नाई दिया जात है। अतना घमंड करत है तोहार बिटिया कि अब का कही, हमसे झगड़ा करे, हमरे मेहरारू से झगड़ा करे, टोला मोहल्ला में झगड़ा करे। अब खाली धन के घमंड करे ही, इतना घमंड नाई चले ठीक होत है। अच्छा भैया, सही बात है। चलो ठीक है भैया, जाओ, और हम कल आए के अपने बिटिया का समझाई देबे। ठीक है काका, नमस्ते काका, हम जाइत है। खुश रहो भैया, खुश रहो। अरे हमार बिटिया जब हमरे निखिया रही, इतना घमंड करत रही, कोई के नाई जोरत रही, तब उ ससुररियम तो वैसे ही रही, उ सुधरी ना, वका खाली धन का ही घमंड है। रुक जाओ, हम काल जाए के उन्हें बताइत हैं, जो उनका धन का ही घमंड है, ये उनके धन का ही घमंड हम 1 मिनट में गायब कर दियब। ए रिंकी, रिंकी रे, निकर बहरे। ई के गोहरावत है, नाई जान मिलत है, देखी तो बहरवा के हुए।